अरे ऐसे ना बोला, जीजा थोड़ा ना आवे। तो का करे चपक के बैठा रहे तोरे? अरे चपक के कहाँ, ऐसे तो बैठा रहे हैं। ना, ऐसे ना बैठे। अब जाऊ तो दूरी बैठ के बतियाऊ। ठीक बा? ठीक बा। ठीक बा, अब लगे ना जाबू? ना जाबे, दिमाग ना चाटा। हाँ, जाऊ ना। आज तू कैसे ना खड़ा हो गया? हाँ, तो अब खड़ा कइ के रहा तू। तो खड़ा होए पड़े। अबे तो मुँहनो तोड़ दऊ तू। कैसे ना अरे, ई का करता तू? का भा? अरे उठा, उठा, बताई। आई, करे नेको चदरवा कहाँ ले जात है? अरे बिछावे खातिर लेके आए हैं। काहे का धरा ले जा? अरे उठबे, हमरे जीजा आवता बिछावे के आवता है? हमरे जीजा आवता हैं। उ सार हियाँ, अब तो हम बिल्कुल ना हटब। अरे ऐसे कैसे ना हटबे? हियाँ का करे आवत है? कहा थे बिछावे दे, हाँ। हमका बताओ, का करे उ हियाँ आवत है? अरे घूमे आवत है, और कहाँ नहीं, नहीं, उ हियाँ नहीं, उ हियाँ कतई नहीं, हम ना बिछावे देब। अरे ऐसे कैसे ना बिछा दो, गोड़वा टोरवा नहीं। हम ना टारब, हम ना बिछावे देब, उ हमरे घरे नहीं आए। उ सार आए अगर ना, तो भुइँ बैठे। ऐसे कैसे भुइँ बैठी हैं? नहीं, उ सार भुइँ बैठे। काहे बैठे? उ सार छिनरा ही हमरे घरे का करे आवत है? हमरे जीजा कुछ बोला जी, बता देत ही। जे जैसे रहे, वैसे कहा जाए। ज्यादा दिमाग ना चाटा, बिछावे दे, बगल हुआ। चला, हटा। उ सार छिनरा है, उ छिनरे रहे, उ नीक ना हो। तू फिर फेंक क्या? अब भाई फिर बिछावे देवा नहीं तू? नाही, उ ना आए तो ना आए हमरे। काहे ना बिछावे देबा? कैसे ना आएंगे? हाल समाचार ले आता, चला जाएंगे फिर। तोहार बहन बहनोई आवत ही तो तू सोफा दिखाया था, हम कुछ बोली थी, हम एक ही चद्दर ना बिछाई, हमरे जीजा आवत है तो। नहीं, नहीं, हमारा बहन बहनोई उनके खान नहीं ना। तू का चाहता है? तेरे जीजा जीजी बहुत नीक ही है क्या? नहीं, तेरे जीजा नीक है, छल छिनरा। तोका चीज पता हो जाए, वो हियाँ आवत ही, हफ्ता में 3 दिन आवत ही ना, वो तुहिन के देखा ही आवत ही, ये लिपस्टिक चपोड़े रह दिया था ना। उनका देखा नहीं तो दिमाग ना चाटा, उठा, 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 बिछा दे, उठा, उठा, ता बिछा दे नहीं। हाँ, हमका नींद आवत ही, हम चल सोए। अरे, कैसे नहीं? हमका तुम बहुत आएंगे नींद आवे, गोदा लेके खेलत रहे तो नहीं। बहुत आएंगे नींद आवत है, बहुत। हमरे जीजा होता हम बिछाई ना, भाई आज ये बिचारू, आए हैं सोवा चला आए हैं। ओ, डाइस कर यही ना। अब बैठा जी नहीं, मैं बता देता हूँ, बिछावा था ढंग से। ए, अरे अब ना बैठा जी नहीं, मैं बिछावा था जीजा। हाँ जीजा, नमस्ते। अरे नमस्ते, नमस्ते, खुश। का सो साढ़ू भाई? का बा के टेढ़ हो चलता भाई? का बा, सढ़ुआइनिया मारिस का हमें? अरे यार, गिर परे यार, भैया यार। लेकिन गिरा तो नहीं जनाता है भाई, जब हमका जनाता है। अरे जीजा, इनका छोड़ा, तू बैठा, बताई, बैठा। अच्छा, अच्छा। तो बैठा सढ़ुआइन, कहाँ तू जाते है? बैठा। हाँ जीजा, आओ। कैसे यहाँ तू, हाँ? जा बाजार से रसगुल्ला, पेड़ा, बर्फी लेते आवा। का होए? जीजा हमरे खइहैं ना का? तोरे ये पेट आगे मड़ार या ढेर के खइहैं। खइहैं ना का, ज्यादा नहीं उठा। का बा साढ़ू भाई, कुछ कहा था का? नहीं। गैस चोर। तू का सोचा, पहले करिहा में चोट लाग गया, हमार पिरा दिया तो का करी, लग गया है सब। और जीजा, आऊ बतावा। बढ़िया है सढ़ुआइन, बस आपन बतावा। ठीक है, दीदी कैसे यहाँ है? दीदी यहाँ ऐसे भले हैं, मजे मजे एकदम। और बच्चा कैसे है? बच्चा है, परे परे चलता है, अब 3-4 दिन बाद से खड़े खड़े चले लगी, मतलब। हाँ। और बड़े दिन के बाद आया जीजा। अरे सढ़ुआइन का बताई, हफ्ता में 3 दिन तो होबे करी था। 3-4 दिन बाद खड़े खड़े चले लागे। वो हाईब्रिड के का 2-3 दिन बाद खड़े खड़े चले लागे। अरे यार, मतलब कि कहीं से मतलब खड़ा होए लाग है बच्चो। नहीं, तू कहत हा कि 2 दिन बाद चले लागे, तो हाईब्रिड होता कि मतलब जैसे धान होता, 60 दिन में धान तैयार। तू जाता फिर से बैठ के जाबे नहीं। तो सढ़ुआइन, तो ये कहाँ भेजे थी बहन पे? जाते बाजार भेज दे जीजा। अच्छा, पानी वानी पिए का? हाँ। चला जा। आज सार पक्का छिनरा यार, एकदम। कुछ कहा था का साढ़ू भैया? नहीं भैया, कुछ नहीं कहते भाई, कुछ नहीं, कुछ नहीं। अच्छा, हो सकता है हमारे कान बाजत होए। नहीं, नहीं, कुछ कहत नहीं ना। हैं? तू सुधरबे ना। अच्छा। काहे? जाता कि नहीं? अरे, वो एक नंबर के हरामखोर है, ऐसे चपक के बैठी है, जिन फेविकोल लाग है, बतावत या। हम ना जा बताऊं। फिर बोला भाई, दिमाग में चटा। ए सढ़ुआइन, कुछ कहा था का? नहीं जीजा, कहा था का लियावे के है। अच्छा, अच्छा, अच्छा। बता दे, जोन जोन लाओ खो, दे दे, जो ना जलेबी थोड़ा न ले, उ हमका कम नीक लागत है। ठीक है। समझे? जा। का झांकत है, का झांक? कब से कहते जाए के तो नहीं समझ में आता तोका। मेहरारू एक बवाल है जी का हमरे तू। फिर तू बोल। अच्छा, सढ़ुआइन। हाँ, जीजा। एहन बीचे बहुत देखा थे, गोरान ओरान जाती है, कुछ साढ़ू भैया कुछ क्रीम उरीम दे दी का तोका? हाँ, ले आए हैं जीजा, पता नहीं कौन क्रीम है। सढ़ुआइन, ये नखूनी उखूनी मार लगाए ले है तू। लेकिन इसे तो भगवान जाने, तोहार हथवा बहुत मुलायम बाटे। तोहरी दीदी के तो पता नहीं कैसे लकड़ियान है, सरहद एकदम। कैसे जीजा बोलत हा? सही में सढ़ुआइन बताओ तो, ओ, जौन है, तू नाखूनी उखूनी एकदम लिपस्टिक उस्टिक लगाए रहा तू, तो दीदी कुछ सजबा उजबा नहीं करती, सही बताई। काहे बिना जीजा? पता नहीं का जानी केका देखावत कि नहीं देखावत, भगवान जाने। जब जाई तो जीव जर जात एकदम, समझ ले। सही बताई। काहे ऐसे बोलता जीजा हो? अब तोरे दीदी सजाए हो जाए तहीं तो देखी अच्छी लागत, नहीं तो उनसे अच्छा तो तू ही बढ़िया लागत हो। सही में देखा बार ओर कैसे बांधे आ एकदम खूब बढ़िया से। तो दीदी सब बनवे तो पगली जैसे बनी रहा थी, का बताई सही में। का बताई हम तुमका? अरे अब जान दे बताओबू का, अब हम जान तोरे दीदी से अच्छी तो तुहिन बढ़िया लागत हो हमका एकदम। सही बताई, भगवान जाने कसम से बताई, अगर हमका बियाह वहीं तोका करे के होई ना, एक काम नहीं कर तू, तोहरे दीदी रहा ना, तू चला चला रहा। ऐसे बोलता है जीजा? अरे मतलब तोहरे दीदी ना जनिहैं ना। चलबू? अरे नाही, हम शादीशुदा ही, हम कैसे चल देई? अरे सढ़ुआ जौन है हमार पागल घंटी है, ओकर बाद जाए दे। ए नहीं जीजा, ऐसे ना बोला, हम बहुत ठीक है कि। अच्छा, का सढ़ुआइन हमका तू नहीं मया तू? अरे नहीं जीजा, मयाई थी तोका। तो हमहू सढ़ुआइन देखा, हफ्ता में 3 दिन, 4 दिन रोज अउते रही ना। हाँ, आवत रहा था। तो आवा, चला, चले, चले, अपने साढ़ू कह दे, जौन है हमें साढ़ू से कह दूँ, जाते जीजा की हम जौन है 1 महीना बाद आऊ, जानते हैं? हाँ जीजा, चलब तो भाई, हम कहे हमरे जीजा आवत हैं, पता ना टांग फैला के सोवत रहन हैं। अरे सढ़ुआ सार हमार वैसे पगल घंटी है, ये है सढ़ुआइन का बताई, हम कसम से बताई भगवान जाने, तू ही के देखे बरे हम अगुवाई कही। हाँ जीजा। जान दिया? और देखा हाथ इतना नरम नरम बा। हम तो कही का बताई हम, भगवान जाने कितना नीक बा एकदम, जानती है? देखा इतना गोर गोर हाथ बा, का बताई। छिनरा साढ़ू सार हमार। और सढ़ुआइन सही पूछा ना, हम तुहिन के देखे आई था। तोहरी दीदी अच्छी नहीं लगती, तनिको नहीं अच्छी लगती, जानती है? हम यही बरे तोहार चेहरवा हमेशा आँखिया सामने नाचत रहत, नाचत रहत कि कब होए सढ़ुआइन के लगे चला जाई, मिल जाई, चला जाई, मिल जाई। और जब आई थी साढ़ू हमरे जौन हा तुहिन के छापे बैठा रहा थी वैसे। इनका बहरे कमाए में नहीं भेजतू कहाँ? भेजी जीजा, जावे नहीं करते। नहीं, छुट्टू साँड़ छोड़ दे भैया इनका हम। का बा भैया साढ़ू? नहीं, कुछ नहीं। ये तू ही आवा। का बा भैया? नहीं, तू ही आवा। का भवा? कहीं पानी साढ़ू भाई, पानी वानी लेके आवत है क्या? हाँ, जल्दी लेके आओ पानी वानी। अरे बताओ बे तू। का बताई भगवान हो, आज हमारे सढ़ुआइन इतनी नीक लागत है ना, अंजोरिया चमकत यहाँ दन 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 एकदम। इस तरह तो एक दीदी नहीं चमकती, का बताई हम भगवान। लेकिन इस तरह सढ़ुआइन जेका दें ऐसे मिले, नहीं तो केहू के देबे न करे। ससुरी कहाँ एकदम करेजो अब जैसे सांप लोट जात है, का बताई सढ़ुआइन हमारे आवे। ई सार सढ़ुआ सार इस तरह चपक के बैठा बा, कौन तरीका है बैठे के? ए जीजा हैं तो बैठी रहे तो का हुआ? जीजा ही हफ्ता में 3 दिन आई है हमरे घरे, और ये जीजा ही इनकी मेहरारू नहीं ना का? हाँ तो आवे ना। ये जा ससुर तेल ले, आज के बाद हमारे दुआरे न आवे बस। काहे नहीं? नहीं, नहीं, या तो तोहार जीजा या तो हम। नहीं आई हैं, तू तो नहीं, या तो तोहार, ये ससुर ऐसे चिपक के बैठा है जैसे फेंक के ला, ऐसा, ऐसे के ससुर। इनके घर में न मेहरारू है, न लड़का है। हाँ, मेहरारू जब देखा, ऐसे निहारे चलाई, ऐसे जाई, ओके, मेहरारू देखी, नीक लागत है, नीक लागत है। हमार मेहरारू नीक, इनका ससुर नहीं नीक लागत है। तू बोले लाग गया। बोले का, हम तो कई दिन ई सार हमरे घरे नहीं आए बस। आई है, काहे नहीं है? नहीं, या तो हम रहबे तो अब ये रही है। अरे ऐसे ना बोला, जीजा थोड़ा ना आवे। तो का कर चपक के बैठा रहे तोरे? अरे चपक के कहाँ ऐसे तो बैठा रहे हैं? नहीं, ऐसे ना बैठे। अब जाऊ तो दूरी बैठ के बतियाऊ। ठीक बा? ठीक बा। ठीक बा, अब लगे ना जाबू? ना जाबे, दिमाग ना चाटा। हाँ, जाऊ ना। चला। और सुना, इनका कह दू आज के बाद जल्दी अइहैं ना, हमरे घर हफ्ते में 3 दिन आवत ही। अच्छा, उनका कह दी कि अउबे ना करा, हाँ? हाँ, कैसे? अब मिठाई उठाई तो मिली नहीं, दुकान बंद रही, तो हड़ताल रहा। चला। अरे रहुआ यहीं भे है। चला। दूरी रहो, बीच में बैठो। का बताई, हमारे सढ़ुआइन, आई गो सढ़ुआइन। हाँ जीजा। अरे दादा। आओ, बैठा सढ़ुआइन, एक दी, बैठा। एक दी, आओ। बैठा, बैठा दिया, बैठा दिया, बैठा दिया। अरे सढ़ुआइन, तुहीं तो देखे बदे आए हैं। अरे देखात यहाँ का, वो दूरबीन लगवावा का तू? अरे यार, तू तो कह रहे मिठाई ले यार। मिठाई सब हड़ताल है, दुकान बंद है।